भैया, बस अवही वाला है, गउँवा में पहुँच गवा गए, थोड़ा के दूर बचा बाटे। मम्मी, तू तो कहत रही कि मामा के मोटरसाइकिल है, तब फोन कर देती, मामा मोटरसाइकिल लेके आइ जाते, हमरन का बैठाए ले चलते। पैदल बतनी दूर से आवत ही हो, थकवाई दिहू हम्मे। अरे झिनकुआ, का मामा के परेशान करी, खेत बारी में बाट होइहैं सुबेरे सुबेरे उठ के, ये कहन का परेशान करी, पैदल चली जाई, तनका व्यायाम होइ जाई। अब मम्मी, व्यायाम का हुए? अरे भैया, उहे जौन सब सुबेरवा चलत हई ना, और का व्यायाम हुए? ई त हमार बम्बई वाली बुआ लागत ही, बम्बई वाली बुआ, थुबेले थुबेले लागत तेलनवा पतल के आई नहीं, बताई नाई ला, न तू जातन दलिया बैठाए न लोग। अले बुआ, ते तबेले तबेले तैते तले आए, बताए त ये नहीं ला। अरे भैया, कहन काव परेशान करी तोहरे सबका, पैदल ही थोड़े चली आई, नाई कुछ कहन, चली आइन, चलब गउँवा में पहुँची गए, अब कवन दिक्कत बा। अले बुआ, ते दाना ते गउँवा में हमार ते इतना नाम है, नाम है तो कम से कम बदनाम ना तलू बुआ। बताए होतू तो हम दलिया लेके तला आई। अरे मैं दाली तमिया ताए जे तल मानते लेते तला आई, तो तू बतेबे ना क्यों? चल ठीक बा, कउनो बात नहीं, चल घर। अच्छा। ए बुआ, ला हम बेदवा तान ली, ते तू बेदवा लावत लावत तत दे होबे, इतना तत दे होबे ती ता बताई। ला बेदवा हम तान ली ते, और ते अकेले आओ बे दिन दो था थे। हाँ, देखा कैसे ठाट बाट में घूमत है, अब बोलत है तोतली भाषा। देखत है मम्मी? चुप रे झिनकुआ, हमार बड़का भतीजवा हुए, हमरे सामने हमरे भतीजे के बुराई करबो, मारा दुई हाथ खींच के, चला चुपाई मार के। अरे खनवा बनायन बाटई हम आ जइनी मुअना यौ भतवा, खनवा बनायन बाटई हम आ जइनी मुअना यौ भतवा। आइल बा ठंडी महीनवा, तू खाओ भैया मटर कइनी मुआना। आइल बा ठंडी महीनवा, तू खाओ भैया मटर कइनी मुआना। ए भैया, आज हमार बहुत मन कहत रहा कि हम निमुआना भात खाई, त देखो नवा नवा भात बनाएन है, आ निमुआना बनाएन है। आप लोग का खाए के हो तो चला आओ, बहुत ही टेस्टी लागत है हमार निमुआना। कहियो खाई लेबो ना, तो सोचबो कि हाँ, का बनाई नी ललका जीजी निमुआना। खाई जाइत बा, देखी, हाली हाली खाई ली, अबही बहुत सगरो काम पड़ा है। दो देउता भी भला, दो ना देउता भी भला, दो देउता भी भला, दो ना देउता भी भला। बापू तिली प्याल ते बल आया मेला भी दला, बापू तिली प्याल ते बल आया मेला भी दला। दो देउता भी भला, दो ना देउता भी भला। ए पुजरिया, हई बैगो एक कैसन लावत है रे? कहूँ चोरी डाका तो नहीं करे है? आय? अले दाव ललता ताती, तू हमें तोल समझती हूँ? हमन हम तोली तली था, हम पुदाली मनई। अरे उ लइयम बुआ आवत रही, तो हम आवत लेन देते हैं, तो हम कह ला बुआ तोल बैदवा हम ले चली, तो हम बैदवा लेते चला आए। बुआ, धिंतुआ आवत है। ए, अतः ललका दादी, माई कहाँ आई, माई? आग लागे जाए, हम तो डराई गए रहन। अरे, बड़की बुआ आवती है बम्बई वाली का? आ, ललता दादी, तई पकड़ी, तई पकड़ी, बड़की बुआ आवती बम्बई वाली। आवती है दादा, यही ठंडी महीना में, और जीव कचुआवे, आर्डर पर आर्डर फरमावे, बैठी रही है खटिया पर, अब आर्डर दी है, "भौजी, ई कमवा कइ दियो, भौजी, ऊ कमवा कइ दियो।" राम जाने भैया कचुआई दे दी है। अब आवत है, चाहे खाना पानी धरी ला, खाहू पदा नहीं बा, पानी दाना के व्यवस्था करी जल्दी से, नहीं बूढ़ा आई है, आई हमरे बिटिया वक्त चाहिए पानी ना पूछी। या पुजारी, या काम कर भैया, तब बुआ का बुलाई ले, झिनकू बुलाई ले, मड़ैया चल, वही अम्मा है, और तहार मइयो है, जड़ा बीनत है, तो दोनों जनी वही है, हम चैया पनिया वही लेके आई थे, ठीक बा? वनहू लोग खाई से लिहाए। ठीक है ललता दादी, जैसे तू चाहबू, अलग से बैदवा धलम धई दियो। वही धई दे, अब हम उठा के धई दे, तै जा, बुला के लेके जाना है, घर आई गई है, तब नाई ले जाए मिली, और घर के हइयो नाई है, कैसे बतुइया बैठ के। या बड़को, जड़वा बीन भाई, बीन भाई तो बहनी कोयरवा बाल के चलाई दियो, अब आओ तनी 10 मिनट हमरे मुड़म जुआ हियर दियो तो। आवत है अम्मा, बस बाली के चलाई दी। अले अम्मा, तोका हेलत रहन ते गला नाई रे, गला से फिर दौला दौला मलैया पायन। ललता ताती पूछन तो ललता ताती नहीं दा मलैया फीन दाल अम्मा। अब यह दे तो बलकी बुआ तब बलायत लेते आए न, क्या न तल पहले बलकी बुआ, पहले तल का मत मिल ले, तब फिर ते उठ मिले उले। हरिया दाई जी पुतऊ, तनिका अपने अवजिया में सुधार लाओ, तू ऐसे बोलबो, जवान होई गयो लेकिन तहार आदत ना सुधरी। तू तहाल बिटिया बोला के लेके आए ने, तो तू हम्मा हलवा तक तहा तलत हूँ। तमाल आदत पलदा तो हम तहा तली, हम्मा बोला ना तलो दानी तू नाई। दाई जी पुतऊ जा, तू है नाई बोलब जा। आओ हमार बचवा, हम तोहरा इंतजार करत रहन। अतना दिन होई गया भेंट नाई भय रहा। चली आए हमार लल्लू, बड़ा अच्छा की हो। आओ बैठो, आओ खटिया पर। आ भैया, आओ तहूँ बैठ। ते वहीं काहे खड़ा है? तोर माई आई त तहूँ आ। ए नानी, एक ठो बात बताओ, ई काहे पुजारी भैया तुतलाए तुतलाए बोलत है? अरे भैया का बताई, ओकर बचपने से आदत बा, ओकरे बाती में ना जाओ। उ छोट के रहा तब ऐसे बोलत है, बड़ा होई गए ऐसे बोलते रही गए, ओकर आदत नाई सुधरा। लागत है कबो जूठा उठा खवाओ परिया का। जाइत है, सबे हमार बुरैया करत हो ना, हम जाइत है। अरे माई, और कहो हाल चाल, सब ठीक बा? घरा जात रहन, त पुजरिया कहिस कि चलो माई मड़ैया फई, आ हमार अम्मा वही है, त हम कहन चली मड़ैया मिली। आ ललका भौजी कहिन कि मालूम चाय वाय लेके आवत ही है। और माई हाल चाल सब बढ़िया है ना? सब ठीक ठाक रहत है? सब बढ़िया है बहिनी, ठीक ठाक है, सब अच्छा है। दीदा गोड़ छुअत है। खुश रहा भौजी, खुश रहा। हे दीदा, ले चाय या पिया। ए भैया, तू पिया। ए अम्मा, तू पी लियो। तू खातिर ले आए रहे। पकौड़ी बनान, चाय बनान, कहन जल्दी से लेके चली। हमरे बम्बई वाली दीदी आई हैं दादा, बड़ी खुश भयन जीजी हम तुम्हें देख कर। अब खाओ जीजी जल्दी से। अरे भौजी, तो हम जानते रहन कि तू पहुँचते चाय पकौड़ी व्यवस्था करबो, हमें पता रहा। काहे जब आई थे जब तू हमें चाय पकौड़ी खवावत हो। भौजी राम जाने का चाय पकौड़ी भुलात नाई, कहूँ जाई थे, केहू घरे जाई थे तो हमें जहाँ तहारे चाय पकौड़ी याद आवत है। जब अपने भौजी यहाँ पहुँच जाई थे तो हमें सबसे पहले चाय पकौड़ी हमार भौजी दिया थी। ए माई, भौजी बहुत नीक ही, देखा थे कितना नीक पकौड़ी बना के लेके आई ही। खाई लियो भतार काटा, बना के लेके आई इतना मेहनत से, नहीं दोबारा खाए के बदा ना होई। बिहान से हम ना बनाई बनाई, तुही से बनवाई खाना, देख लियो चाहे। अरे ठीक बा दीदा, पियो, हम जानी थे ना तुम्हार तारीफ करती हो। ए माई, सनकहिया भौजी कहाँ है? पहुँचू माई चढ़ावे पहुँचू। हम तो अनकहिया सनकहिया नजर आई थे, घर के सगरो काम हम करी, तब हम अनकहिया सनकहिया कहबो, आई गई चढ़ावे बढ़ावे, घर बिगाड़े पहुँच गई। आ का भौजी, अभी पहुँचे नाई, तू हमरे ऊपर तान तूरे लागी। अरे तू सब सनकहिया कहतिन त हमहू कहि देन त कौन बुराई होई गए?